भगवान, या ऊपर वाले कोई का गरीबी ना दियो आए, का बताई। अगर हमार चार परिवार ना होते तो हम घर कुरिया छोड़ के चला जाइत। भगवान, अब हम कौने दुनिया में चला जाई? ऊपर वाले जेका मनई बनाओ, तेका अमीर बनाओ, और नाहीं तो ऐसे बढ़िया पैदा ही ना करो। और का करी, लड़के वाले हमार पता नहीं कहाँ गए हैं। अब अइहैं, कहिहैं, "बप्पा, खाना दियो, खाना दियो।" अब खाना एको बूंद ना है बर्तन में, ना रोटी है, ना चावल है, ना दाल है। अब कहाँ से हम मांग के लाई, केकरे हियाँ से नी? गएन गाँव मांगे, कोई देबो नाहीं किहिन। का करी, लड़के हमार बहुत भूखा परेशान। बप्पा हो। हाँ बेटा। आज खाना ना, ना है, हम खाए वाए ना, हम स्कूल ना जाबे। स्कूल ना जाबो? हाँ, हम स्कूल ना जाए। काहे लाल, काहे ना जाबो, बतइबो? भूख बहुत तेज लागे। भूख लागे? हाँ। ए, या आए लड़को, मलकिन, इनका दियो खइकवा हुए तो। कुछ है ही नहीं, तब का करा जाए, बताओ, का करा? नाहीं है खाना? कुछ ना है। अरे भैया, अब हमरे लोग के नसीब में गरीबी है। बेटा, तू एक काम करो कि तू स्कूल जाओ और हम जाइत है, कहूँ से भीख मांगब। और बेटा, तू दोपहरे के जब छुट्टी होई खाए पिए के स्कूल में, तब तू घरे चला आयो। ना, तब तक चाहे हम चौरे करब। हम जाइत है परदेस चला जाब, कमाए लेब हमरे दोनों भाई, और तू ही रहो। अबहीं तोहरे लोग के पढ़े के लिखे के उम्र है बेटा, पढ़ लिख लियो, तब ओकरे बाद कामयाब हो जाओ। कोनो बिना पढ़े लिखे कोई आदमी के कोनो कीमत नाहीं है लाल। जाओ तोहरे लोग स्कूल जाओ, हम चाहे भीख मांगब, चाहे मेहनत मजूरी करब, चाहे रिक्शा चलाएब, मना होई जौन करब, तहाँ से हम लइके आइब। जाओ तोहरे लोग लाल, जाओ। या ऊपर वाले, हम अपना तो भूखा रह सकित है, लेकिन हमार लड़के भूखा हम कैसे देखी? चलित है कोई के हम मांगित है, देखित है कोई दे दी कुछ थोड़ बहुत, तो लड़किन का अपने हम खाना लेके आए, खवाए देबे। क्या मांगी, अगर मिल गा दुइ चार घरे भिक्षा तो कर जाई। मालिक, ए मालिक, मालिक, औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो। ए मालिक, कुछ दे दो मालिक। मालिक, 2-3 दिन हो गया, मेरे बच्चों ने खाना नहीं खाया। आपके बच्चे जिए, आपका परिवार बढ़े, मालिक कुछ आप भी दे दीजिए। तब बाबा, गावे वावे जानत हो, गावे बजावे, भजन भाव? हाँ, बिल्कुल जानित है बच्चा। तब थोड़ा सुनाओ तो देत हन। अब तोरे लोग भिखारी से मेहनत कराए, तब ओका देबो भीख तो के मतलब वो मजूरी करते। चलो बच्चा, कहा तो गाय दीते और का। ठीक है, गाओ बाबा। अरे इस गरीब की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। ऊपर वाला। हाँ। इस गरीब की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। तुम एक पैसा दोगे, तुम्हें लाखों मिलेगा। तुम एक वाह, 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 पैसा दोगे। वाह, वाह, वाह। खुश रहो बेटा, तोहार परिवार बाढ़े, लड़के हमारा आशीर्वाद दे, लल्ला खुश रहो। तोरे लोग ऐसे भिखारी के सेवा करा करो बेटा। अब चलित है बेटा, दूसर घर देखित है। ठीक है बाबा। लाल जुग जुग जियो, बढ़ो फूलो फलो। यही तो हो जाई, कुछ तो मैं बाबू दे दीने बखरिया वाले, अब कुछ ये दे दे हैं। मालिक, हाँ कोई मालिक घर मा? ए मालिक। हाँ। मालिक, मालिक, कुछ भीख दे देते हो? लड़के हमार 4 दिन होइगा खाना नाहीं खानी, भूखा स्कूल चला गया है मालिक। भैया, शरीरिया। अरे, जैसे हट्ठा कट्ठा शरीर लिहा, मने यही करत हो। अरे मालिक, हमें नीक लागत है, पर का करी मालिक? भिलाई गयो। अरे, कहूँ काम कई डारो, काम धंधा, ई मांगब ले तो सही रही। मालिक, काम करे जाइत है, तब कोई कहत है कि चीन पहचान वालन का लाओ, नहीं तो तू बादी में घर में से मेरे चोरी कइके लेके चला जाबो, नहीं तो तुका कहाँ हेरब? हम, चलो हम काम देवाइत है, ये सब छोड़ो। कोई नहीं देते मालिक, हमें नीक लागत है कि भीख मांगी, लेकिन अब का करी? हाँ, चलो उनके भट्ठो पे लगवाई दी। क्या करे भट्ठा पे? के? भट्ठा पे यहाँ? हाँ। हम भट्ठा पे काम न करब, बहुत गर्मी होत है मालिक। हाँ। हाँ, हमें भीख मांगब नीक लागत है। नहीं, भट्ठा पे काम रही तो हर सुपरवाइजर के काम रही। मालिक देखो, पढ़े हो? हमार आदत होई गा है भीख मांगे। हाँ। ले, अब का करी मालिक, हमें आसान पड़ते भीख मांग लियब, और मेहनत मजूरी अगर लगवाए देबो, तो वह कइ लेबे। भिखियो मांगब, मेहनतो मजूरी करब। नहीं, भीख ना मांगो भैया। मालिक कुछ दे हमरे सामने हो तो भीख ना मांगो। देख तो हम दिया ही दीत है। एक घामे में बहुत परेशानी है। शरीरिया इतना हट्ठा कट्ठा यही कुल करे के लिए है। अरे, दू ठो लड़के जान पे हैं कि बप्पा हमार भीख मांगे तो शर्म के मारे लड़कन का नाहीं बताए, लड़कन का स्कूल भेज देते तब हम आए थे भीख मांगे। लड़के जान जाए तो वैसे धस जाए। खुश रहो मालिक, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अब बताए दीत है कि भीख ना मांगो। ना मांगब, ना मांगब। अब अमीर होइ जाबो। ना मांगब। हाँ, बस। तू हमरे कहे चलो, हम सबके तार ड्यूटी काम धंधा करो। कहूँ काम लगवा दियो, रिक्शा चाहे ले दियो, हम चलाए, ईंटा पाथब, भट्टा पहिया, मेहनत मजूरी करब। हाँ। जवन कहबो तवन करब। अच्छा, पढ़े लिखे हो कुछ? पढ़े हन मालिक। हाँ, तब तोहर काम तो पक्का लगा है। सुबह से आओ। मालिक, पढ़े लिख लिहन, अब जहाँ जाए थे, जैसे मांगी थे सेठ से नौकरी, ते कहते, "ई सर्टिफिकेट ना चली, जोर लाओ, सिफारिश लाओ, घूस दियो, पैसा दियो एडवांस पहले, तब नौकरी में रखते हैं।" तो मालिक, गरीब मनई हम कहाँ से भीख ना मांगी, तो का करी बताओ आप? हम चलब, हम हाँ। ठीक है मालिक, हाँ। और का? हम जान लियो, हम तो जान लियो, काम लग ठीक है मालिक, हम घूस के लिए टेंशन ना लियो, हाँ। तो लागी तो हम लगाए। चलो, चलो, ठीक है, चलो, पहले खाओ पियो। ठीक है मालिक, भगवान जी है, तो लोग गरीब का खोइबे तो ऊपर वाले तुमका देंगे। काहे नहीं?